अच्छा, ई बताओ, तू कब तक जाबू नैहरवा? कहत रहे कि 2 दिन पहिले से कि हम जाब, हम जाब। और का भय, अभी तक तोहर कुछ पता लता नाई लागत बा। मर मिठाई कुछ मंगायू, राखी वाखी कि नाई? हमसे तो कहबन किहू कुछ लावे के। नाहीं भाई, तोहरे दुई हैं, तो तू चांदी के राखी। आज रघु भैया के यहाँ आए रहे सोनार, हम ले लिहन अपने भैया खातिर एक ठो राखी चानी के। का बात हो, एक ठो राखी? भाई तोहरे दुई हैं, राखी लियो एक ठो। अरे दू ठो तो ले लियो, तू काहे एक ठो राखी लियो? ओ भैया कहूँ गहिन का तोहरे? एक जने देखत नाई बाटे, नौकरी चाकरी छूट गया बा, लड़कियन के अपने पढ़ाई नाई पावत हन, फीस पकड़ दे ना पावत हन, तो का हमार राखी में उ दे देइहैं का लोझा? अपन घर गृहस्थी नीक बेकार तो चलावत बाटी, ई कौन बात होत है? एक जने करती चानी के राखी, एक जने के पुरान राखी, ई कौन बात हुआ? हम तो सोचे रहन कि अबकी तोरे साथे चलब और तुम्हें छोड़ दियो, तब हम अपने बहिन से एक राखी बनवाई। ओ देखो, तू ई मेर करती, हम तोरे साथे बिल्कुल नहीं जाब। तू ई मेर तो किहे बाटी। जे जैसन रही, तेका करती वैसे लेब। हमरे देखत नहीं हो, भौजी हमार ब्रांडेड कपड़ा पहिरत ही, तो हम्मा ब्रांडेडे देइहैं राखी पर। उन्हें कहती काजू कतली लियो। तोहार विचार एकदम धस गया बा। कौन मेर होई गया, वो पागल वागल लागत ही हम्मा। हो देखो, अमीर भाई और गरीब भाई, अब रक्षाबंधनो में इहे मेर करती बाटी, अमीरी और गरीबी के देखत ही। भाई तो तोहार दोनों वतने हुए, उनके धन से तुहें का लेना दे, तोरे कौन चीज के कमी बा? तोहार दिमाग खराब बा। जाओ तू, जाओ तू नैहरे अपने अकेले चली जाओ। तो जाओ, अपने बहिन के तैयारी करो, हमार चिंता न करो, हम अपन अपने हिसाब से देख लेब। जा ये तू भौजी मोटका, तू एतनी दुष्टी हऊ। ओ देखा कैसन ये सोचती हैं, एतनी ये नालायक बाटी, जौने कोनो जवाब नहीं। एक भाई बेचारा इनके इतना तकलीफ में बा, इनके तनिका दया भाव नाव के चीजे नहीं बा। देखत है बच्ची, देखत है, कस तोर भौजी के विचार एकदम धसी के बा। हेलो, हाँ भौजी, का कहत हो? अच्छा, भैया आवत हैं? ठीक बा, तो हमहू पहुँच जाब सवेरे तक। और का, हम तो अइबे करब, अपने भैया के राखी नहीं बान्हब? हम अपने भैया खातिर चांदी के रखौनी ले लिहे बाटी अबकी की। हाँ, काजू कतली लेके आवत बाटी। हाँ, हाँ, उनहू करती ले लिहे बाटी। अब जाए तो परबे करी भौजी, अब कैसे देखो, वही तो दुआरी जाब, कैसे उनके दुआरी ना जाब। अब बिना मना हो जाए के परी, का करी? हाँ, उन्हें करती ले लिहे बाटी, लड्डू ले लिहे बाटी आधा किलो। अरे पुरान रखौनी धरा रहा, उहे बांध देब और का। का हम लाद देइहैं वे, हमें पता बा। ठीक बा भौजी, रखत बाटी। हाँ, निकरा बाबा 2-3 बजे से, देखी तो रैपिडो वैपिडो बुलाए के तब आइब, काहे से वो गुस्साई बाटी, छोड़े ही नहीं है। सोचा रहा नहीं साथे चली आइब गाड़ी से अपने, लेकिन वो नहीं है। हाँ, वह जौन दुई मियाँ कहत हिन तू करत ही, वही करती रिसिया पर आए हैं। देखिए हमार छोटका नंदियो पता नहीं का गरम मिजाज में लागत बाटी, देखी का कहत बाटी। भौजी, तार दिमाग खराब हो चुका बा का? हैं? तो ऐसे कैसे सोच सकत हो भौजी, हमरे समझ में नहीं आवत बा। चुपचाप उन्हों करती जाई के ढंग से राखी ले लो, ढंग से मिठाई लेके इज्जत से जाओ। भैया गलत नहीं कहत रहे भौजी, बात मानो हमार। ये रैपिडो वाला पता नहीं कहाँ रह गए। ये रैपिडो जेप्टो पता नहीं काव काव चल गया बा ऑनलाइन। इतना देर से अगुआरत बाटी, कहे से मैम लोकेशन पे रहिए, लोकेशन पे रहिए, अबहीं तक कुछ नहीं दिखाई पड़त बा। ऐसे अच्छा तो हम बस से चली गए होइत, फ्री चलत बा, ऐसा टिकटो नहीं लगी। हैं? ये ऑनलाइन वाला लेकिन कहूँ ना कहूँ अच्छा ही होइ गया बा। चलो आवत तो बा, आइए फोन। हाँ, कम से कम पहुँच ही जा टाइम से, नहीं अगुआरा करी बस। दीदी आई गयो, कब से तोहार भैया अगुआरत रहिन कि दीदी आवत हुइहैं, दीदी आवत हुइहैं। ठीक बा, चलो घरे चलो, अब्बे आइत है। तू ये काव करती बाटी? चलो दीदी, कब से तोहार भैया अगोरत बाटेन कि अब हमार दीदी आवत हुइहैं, अब हमार दीदी आवत हुइहैं। देखत नहीं हो, काकरे वन्हे बलाए रही हो। हम सोचे रहन पहले अपने ये भैया के बांध देब, ओकरे बाद उनके जाब बांधे। लेकिन नहीं हो, हाथों में रखियो लिहे बाटी, अब हमें का पता रहा वहीं मिल जइहैं। अरे का करी, का करी दीदी, भाई साहब के नौकरी छूट गया बा तो का मने उन्हें छोड़ थोड़ो देबो, उन्हों तो हमार परिवार हुआ। आपके छोटके भैया तो कमाते हैं। अब सब हमरे साथे रही थे, सब इकट्ठे रही थे, केउ यार वार नहीं रहत। हम ही लोग खर्चा बर्चा देखत बाटी पूरा परिवार का। वह हमरे बुरे दिन पर पढ़ाइन लिखाइन, अपने भाई के आज यह लायक बनाइन कि वह कम से कम सबका संभारे हैं। अरे बाप रे, अब हम का करी, गजब फंसी गएन दुई मियर कई के। अरे दादा, वो सब इकट्ठे रहतिन, हम तो जानत रहन दादा, वे अपने घर में रहतिन, अपने घर में रहतिन। ये लो हाल, यहाँ आई के तो कुल रंगे बदली के बा दादा। हे भगवान हो, अब का करी, एकदम ही माई हमार नहीं बताई कुछ। ओहो, अब तो फंसेन हम। आई गयो बहिनी मोटका, हमार बच्चा, चलो ठीक है कि वो आई गयो। हम अगोरते रहन कि हमार बहिनी आवत हुई, आवत हुई, राखी आए, अपने भाईवन का राखी बांधे। का कही, ये तो बूढ़ा गजब की हो। अब तो हम फंस गए। अब हम कैसे कौन राखी बांधी इनके, कौन राखी बांधी उनके। गजब होइ गया दादा, इन्हन तो कुल ये कहें। अरे दादा, चली इनके मदद ली, नाई तो हम तो अब तो बाज गए। कह दी एक ठो राखी जल्दी से लेके आवे दौड़ के दादा, हमारी इज्जत ही राखें दादा, नाई तो हमार भाई बहन के निगाह में हम गिर जाब। बहुत बड़ी गलती होइ गई, बहुत बड़ी भूल है। अब एस कबो जिंदगी में ना करब दादा, बहुत बड़ी गलती। ठीक बा भौजी, चला भैया लोगन से कह दे बैठे, अब हम आवत बाटी तनिका भर, एनहू आवत बाटी ना। दीदी फोनवा किए रहू तो कहत रहू कि नाही आई हैं जीजा, अब कहत ही वो आवत हैं, तो अपना अकेले आयु है, कैसे का बात बा? अरे कुछ बात नहीं बा भौजी, चलो तो बताई था। मेरी राखी की डोर कभी हो ना कमजोर, भैया दे दो कलाई बहन आई है, मेरी राखी की डोर कभी हो ना कमजोर, भैया दे दो कलाई बहन आई है। कितना रिश्ता है पावन महीना है सावन, भैया दे दो कलाई बहन आई है। अरे दीदी, तू तो गजब गाना गाए, इतना मगन होई गऊ दादा। सब जनी बैठ के एक एक ठो गाय लीन जा तो नीक रहा। ठीक बा, गावत जा तोहरे लोग, और का, तोहर लोग के तो भाई हैं। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे छोटी बहन को न भुलाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना। हमर भाई हमर आँखियों के नूर बाड़े हो, वो तो सच्चाई और अच्छाई भरपूर बाड़े हो। भाई एक नंबर के हीरा कोहिनूर बाड़े हो, भाई एक नंबर के हीरा कोहिनूर बाड़े हो। तो तनिका यार वाला लड़बड़ लड़बड़ गायु गनवा, नीक नाई गायु तू। एक हजारों में मेरी बहना है, फूलों का तारों का सबका कहना है, सारी उम्र हमें संग रहना है। लल्ला लल्ला लल्ला, लल्ला लल्ला लल्ला, एक हजारों में मेरा भैया है, फूलों का तारों का सबका कहना है।